यार, पाँव लगे। हाँ भाई, लागी ना, हमरे के गोड़ छुए, ठीक है, गोड़ छुए, मारे गोड़ छुए। पुष्पा, पुष्पा राज झुकेगा नहीं साला। हमारा कहा था? जमींदार, जमीन चाहत है। जमीन तो तुका मिल जाए। मेरी एक ही तो मांग रहती है कि सब्सक्राइब कर दो चैनल को, तो जिसने भी चैनल को सब्सक्राइब किया उसको जय हिंद, जय भारत और दिल से सैल्यूट। ये इस तरीके का सैल्यूट। जिन्होंने भी सब्सक्राइब कर रखा है और जिन्होंने नहीं किया है, कर दो यार आज। मिल जाए। लेकिन तू बताओ, कहाँ से आए बाटे? हम? हाँ। अंडमान निकोबार द्वीप समूह से। कौन अंडा दुकान से भाग के आया? हैं? अंडा दुकान से आया? सही है बेटा। नहीं यार। अंडमान निकोबार द्वीप समूह से आए हैं हम। अरे छोड़ा यार, तू कौन समूह में? बताओ, का करबा जमीनिया लेके हियाँ? जमीनिया? हाँ। हियाँ बढ़िया घर बनवाओ बिंदास, पाँच तल्ला का है। तो शहर में से का कर दिया तो ना होता है। अरे अब शहर वहर से मुबियाए गए, हुआँ ऑक्सीजन ना मिलत यार। हियाँ बढ़िया मस्त बगीचा है, बढ़िया सड़क के किनारे बनौबे मस्त। कौन यहाँ जमीनिया है? हमारी ये जमीनिया है, ये खरीद लो, खरीद ले। खरीदे भी लेकिन कितना टाइम लागी? गेहुआ खत्म होएगा। 2 ही दिन लाग जाएगा, दिक्कत ना ले, तुरंत खत्म करा देगा। कितने फ्री का जमीनिया देता है? देखा, तू अपन आदमी पड़ जाता है, ऊपर सेंटर में दुकान उकान खुलवाइया है, तो दुकानियों करबे और घरों बनोबे, दोनों। 10,000 कम दे दे। 10,000 रुपया? अरे कम है ना? जमींदार, कुछ कम करा, बहुत ज्यादा है। कम करा, 9,999 रुपया दे देते। 9,999 रुपया, ये तो नहीं कम करबा? ये हो ज्यादा बा। एक आध रुपया और कम कर दे। काम करा, 11,001 रुपया दे दे। 11,001 रुपया? हाँ। अरे वाह, इतना कम कर दिन, कितना? अरे जमींदार भैया, आप इतना कम कर दिन, हमें पता ही ना आ रहा। अच्छा, तो ठीक है, पैसा दे दिया। सच में आपका दिल बहुत बड़ा है। बहुत बड़ा, सच। पैसा दे? तब। पहले कागदवा दिया जाए। पहले हमारा हाथ गरम करो, फिर देव कागज वगैरह, ठीक है ना? हाथ गरम करे। दिया जल्दी, यहाँ टाइम ना नहीं है, बहुत दुकानदार है। हाँ, हाँ, बिल्कुल है। ये कागज। ई कवन कागज आटे? ई देहात आटे, हियाँ ऐसी कागज रहा, ठीक है ना? यतना छोट कागज? हम है ना, बता, हम पैसा तो जाई। यतना छोट कागज है, बतावा। का भैया, जमींदार तो हुआ? हाँ, मैं कौन बेचता जमीन? तो का? हाँ, तो हम प्रॉपर्टी डीलर, पूरे यूपी भरे में, अमेठी से लेके फैजाबाद, सुल्तानपुर, रामपुर तक का हमरे चलत है। तो ठीक, ठीक, हमसे बड़ा प्रॉपर्टी डीलर पूरे यहाँ है ना। ये पहले बताओ, खेतवा कौन कौन बिकता है? अरे, यही वाला यार। अरे, इनके कई कई वाला? हाँ, पूरा हुआ है। अच्छा, और छबीलाल वाला, वो वाला? वो तो बेचता है, हाँ, वो तो आपन बेचता है, आप हम आपन पूरा बेच देते हैं। और इधरिया वाला, नदिया पार वाला? वो ले ले, कौन दिक्कत है ना, मतलब पूरा मिल जाए तुका इकट्ठे। ई जितने जमीन यहाँ कुल हमें खरीदे के है। हाँ, तो ठीक है, कोनो बात नहीं। तो बताओ कितना में देबा? कितना? 50 लाख चला दे। 50 लाख? तो का पूरी जमीन है। बहुत ज्यादा है यार। ज्यादा है? अरे यार, कुछ कम करा। 70 लाख रुपया। 70 लाख रुपया? तो का? नहीं यार, कुछ कम करा भैया, ये थोड़ा हुआ राजू। प्रॉपर्टी डीलर हमसे यूपी में पौवा ना कहूँ। अरे यार, तो हमसे बड़ा जमींदार कौन है ना? हाँ, तो बताओ, सही सही बताओ। भला 75 में डन करा। 75 में। चला, खरीद तो लेबे, मगर हमें कुछ टाइम चाहिए। अरे, कितना टाइम चाहिए यार? ज्यादा ना राजू, 50 साल तो। हट, हट, हट। क्या बात इतना दिन में हम मर जाए, हमारे दारे हम मर जाएंगे, बताओ तो, हमारे मुराद पता कहाँ रही? अरे, चला, ठीक है, 45। नहीं, सर। अरे, 30। नहीं यार। अरे यार, 25। हमें जमीन नहीं बेचे का, हट। आयो रे माँ। भैया, क्या है ना, खरीदे तो हम पूरी यूपी खरीद लिए, ये तो प्रॉपर्टी डीलर।